एक डर लागत रहा बाप। ऐसे कौन मेरे नहीं। कहीं ना। जय तका बताए दो कि जरा ओए, हम का बताए देबे यार? हम बताए देबे, कदे वहाँ जाओ तो मोटकौआ मरता है। फिर मोटकौआ कहा? अरे, वो मोटकौआ अतरा मोट है ना कि मोटकौआ ना कहो यार, कहते कि नहीं, ये मुस्कुराए नहीं है भैया। बस तू एक बार बोलते हुए हंसी आए। अरे मोटकौआ ना कहो, अरे यार उतना कहाँ कह रहे हैं, नहीं तो बताओ। हाँ, यहाँ बोलो कि अरे भैया, वही तो जोन में डंडा उंडा लग रखे है। नहीं, मोटकौआ कहे थे, जैसे बुराई तोहार करी थे ना, तू थोड़ी हो यार, ये बात। तब कहते यार, वो मोटकौआ इतना बुरा हर पेट दिस। वही बात हंसी लगे, पहले सुनाए तो दियो तनी भर कहाँ रहे, नहीं तो वो ओकर जोड़े में बहुत दिक्कत हो जाए। तो यह का सोचिए, बहुत ठीक, कहाँ से है? यहाँ जतरा है। मोटकौआ कहाँ बस दिया रहा। वन, टू, थ्री। हंसी ले, किधर रुक जा, हंसी ले, जी लगाएगा। अब वीडियो चालू, मनो हंसो, मनो जोन करो, मुर्चो देने की। चलो। अब अपने चालू करो, वीडियो चालू है। चालू है। अरे यार। छोड़ो यार। सीरियस खड़ा होते हैं। अब पंडित सीरियस, पंडित सीरियस खड़ा। अरे यार, वो मोटकवा जौन ऐसे डंडा, मने कौनो मेर बच के आए ना, यक्को ठोर फैडिया ना। लेकिन यार, हम गलत कही थे, तू फिर से सुनाओ यार, वो गलत कही थे, यहाँ का डिलीट कर दियो, बैक वाला सुनाओ, ये के बाद ही वाला। हाँ, चलिए यार, तू चालू रखे यार। अरे यार, वो आका तो दिहवा देखे भी है ना, डर लगा था, ऐसे मारा। अब तू हंसे लगी हो यार। कौन मेरा कंट्रोल? तू का वही पकड़ा के तुरंत, देखो तुलसी जी पिछवा लतो ना। सबे हंसी लाग गई। बंद है? अरे यार, वहाँ तो देखो जैसे बंद ना, चालू है हो, चालू है। हैं, तो बंद करो। सुनो, हम बताई। अरे यार, वो ऐसे चालू। अरे यार, वो का दिहवा देखे ना, ऐसे होकर जाओ ना। बस, बस, बस। ये। बस, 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 बस। अरे, मैं खड़ा था, पहले तना ही दे, पहले मैं, अतरा ये हंसे मुतलिया नहीं के पहले मैं बस, बस किया दे। चलो, तो जल्दी, हे, टुक टुक आवत है, जल्दी चलो, वीडियो चालू है। चलेगा, रुक, रुक। मजाक बहुत हो गया, स्टार्ट कर लो। चलो। अरे यार, अरे यार, वो का दिहवा देखा ना। अरे यार, वो का दिहवा ऐसे बोल रहे। ए, अब ले तू बोलते ना है पंडित यार, बस। अरे यार, कौन अगर हम कंट्रोल किया तो खाई जे, बस, बस, तो मुझे बोल के तो हंसे क्या लागत है? हंसे नहीं, जैसे तू बोल देते हो, तो हम डाउन हो जाते हैं। अब यार, हम ऐसे कह रहे अब बोले तू का जो है, तू जाना था। हाँ, हाँ, साहब, हाँ, बस, बस, साहब, मैंने बीपी हाई कह दिया। बोल लो फिर। चुप रहो। चलो, चलो, सही है, सही है, चलो, चलो। यार, तू हमार मुँह तो देखियो, तो हंसी तो का लगबे करी यार, लेकिन तू कंट्रोल भाई, हंसी ना लागी यार, अब तो सब कैसे जल्दी करो, जाए नहीं, जाए नहीं। अरे यार, वो का मुँह देखो ना, चालू हो जाता। अरे यार, वो का मुँह देखो, ऐसे बोल रहे। ले, अब ये बोलते हैं ना, ये पंडित भाई यार। अब हम यहाँ के सीनियर है। छोड़ो यार, मुँह। चल, बंद रहे, बंद ना रखे हो, हैं? चलो। अरे यार, वो का मुँह देखो, आई। भाई। कह दो साहब, तो अब की नहीं कह दो साहब, डरवाओ ना। अब कौन नौकरी हम तो तू ऐसे 10 जन से बता दे, बस उनके घरे कोनो अधिकारी जाबे ना करिए। कह दो साहब, डरवाओ ना, कहो नौकरी हम, कह दो डरवाओ नहीं भैया, अब चलो चला जाए। भाई, जान बची लाखों पाए लौट के, बाकी हम कह लेबे, हैं, लेकिन तू का यहाँ कहते कि साहब डरवाओ ना, तो तू पूरा सोनखा ताड़का बन जात हो यार, एकदम हम ताड़का। अरे यार, भाई, तो भी फिर मुँहा घुमाए बोले है, तो बोल जाए यार। चलो। ये यार, वो के तू बात कर, अरे वो का मुँहा देखो, बस करो, बस करो। बस, बहुत देर गए। चलो, रखो, हम करी तो दोबारा दूसरी बार में होई। हंसो ना तू, बस, हंसो ना, बस। मैं जैसे करे, तैसे करे। जैसे तू कह दियो, तब ना हंसबे, वो हम तू कहियो ना, कहाँ ये बोल के तुरंत हंस देते तो। चलो, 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 चलो। तू का जब उधर मुँह ताकी तो तू हंसा मारता हो, तो ये कब तक? चलो, चलो। जय जवान, जय जवान। चलो, स्टार्ट करो। चलो, चलो, चलो। फोन बाजे। बाजे तो तुम साइलेंट करो। अरे यार, वो के मुँहा देखो यार, डर लागत रहा। बस करो साहब, बस करो, पूरा बोले, पूरा बोले जी। अब वो सही कर दो। तब हंसे हो ना। ए, बजाओ, बजाओ, पल्लो, पल्लो बजाओ, बजाओ सोखा। अरे ओ माधव, माधव। अरे, हट। अरे, ये, अरे साहेब, मने तो, मने गिरा जाता है। अरे, हरिया, हरिया, देखो, यहाँ है। के हो? अरे, देखो। बतवाओ, बताओ, हम पहले मीटर चेक करिए। अरे, मीटर चेक करो, मीटर चेक। सुनो, ए, ये माधव तो घर हो ने? नहीं, उनके वो है। अइया बैताल है घर में। थोड़ा ना, अइया बैताल से बता दीजिए। चेक करो, चेक करो, माधव प्रसाद लिखा। अरे, यहाँ पहले, ए, ए। हाँ, ठीक है, भाई। के हो तू? अरे, जा रहा लाइट पहले। चिल्लात का लाइट मैन है। अरे यार, पहले यार खड़ा हो। कई दिन हो गया बिजली लगवाए? बिजली लगवाए हमें हो गया 15 दिन। 15 महीना। फिर से 2 दिन। अच्छा, चालू रखो कैमरा। दुई? हाँ, दुई रे। पहले करे बिजली। ठीक है, तो कह रहा कि जैसे 15 दिन के हो। ए, फिर से तू कह। 35,000, 25 रुपया का ना मिली, चाय पानी पियो। सुनो, 25 रुपया हम तो छोड़े देते हैं, बड़प्पन करी तो तोरे देही दसक दिया काम, 25 रुपया छोड़े, मतलब, फिर से क्या किया?